जिस लोटा में पानी न हो, उस लोटा की कोई कहानी न हो। हो, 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 वो जवानी जवानी नहीं, जो जवानी सरसों में बिताई नहीं। वो आँख नहीं पत्थर जो किसी से लड़ी न हो, वो आँख नहीं पत्थर जो किसी से लड़ी न हो, वो इश्क ही क्या जिसमें किसी की खटिया खड़ी न हो। अरे कल्लू बेटवा, बड़ा गाना वाना गावत हा, बड़ा गमकीन गाना गावत हा, का बात है? रंगीन अ शौकीन तो सुने रहे, ई गमकीन का है? अरे गम भरा गाना गावत है ना, तो ओका गमकीन कहा जात है। अच्छा, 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 समझ गया। और बड़के पापा बतावा, का हाल चाल है? हमार हाल चाल तो बढ़िया बा, तोहार हाल चाल का है? तू तो गए रहा दमकले में नौकरी करे, कैसे हियाँ आ गया? ए बड़के पापा, बहुत दुख भरी कहानी है। सुनाओ, सुनौबे तबे तो जानब। नौकरिया हमार छूट गई। सीधा कहो ना, भगाए गए तोरे चरित्र के हिसाब से। एक बात बोली बड़के पापा? बोल। सच यह है कि हमका नौकरिया से लात मार के निकाल दिहन। तू कैसे यार? कुछ पूछा जिन बड़के पापा, बहुत दर्द भरी कहानी बा। अरे यार सुनाओ, 1 घंटा से सुनौना लगाए यार, सुनौबे के जाई। हमका बताए, केहू के न बताओ। बात एक फायर ब्रिगेड में नौकरी करत रहे, रात के सोवा रहे, एक मेहरारू का फोन आए। तू ओकरे घरे में घुस गया, कूटा गा होबे। यार पूरी बतिया होए देबे कि बस गचर गचर हम बीच में कूद जात है। सुनाओ, सुनाओ, सुनाओ। 24 घंटा सेवा उपलब्ध रहत ना, यहाँ से जाए के पड़त है। रतिया के फोन बजा, एक मेहरारू कहा आग लगी बा, बस आव न देखा ताव। ड्राइवरों के जगावा नहीं, हम ही दमकल के गाड़ी लेके पहुँच गए लोकेशन पे। फिर आगे का भवा? तोहई बोले रहे बीच में जिन टोका, टुपुर टुपुर टोक देत है यार, भुलाई जाई थी। काहे भुलाई जाते? तबियत से कूटा गवा है, भुलाई जाई थी और का। बताओ, अब ना बोलब। तो ले सुनो, जैसे फोन बजा, फोन उठाए के काने में लगाए, मेहरारू उधर से बोली एक, "अरे साहेब, दमकल वाले बोलत हा?" हम कहे, "हाँ, बतावा का काम है?" कहत बा, "आग लगी बा।" ड्राइवर के नाही जगाए, गाड़ी लेके लोकेशन पे पहुँचे, पाइप वाइप लेके नीचे उतरे, सामने मेहरारू देखान, हमके कहाँ आग लगी है? अरे बड़के पप्पा, साल हटाए के कहत हियाँ हमरे दिल में लगी है। अब का करी? आव न देखा ताव, हमहू पाइप खोल दिया, मेहरारू 10 फीट दूर जाके गिरी। लगी गोहार लगावे गाँव वालन के चिल्लाए, "बचावा हो गाँव वाले।" पूरा गाँव इकट्ठा होइ गएन। यस मारेन, यस मारेन, हमका कुछ पूछा जिन। और केहू के लियाऊ न गा होए, सबूतऊ नहीं रहन, अकेले हम ही घर रहे, बल भर कूटा गए। तब त कल्लू बेटवा तोहरे साथे बहुत गलत भवा। यस लाते घूंसा मारेन, हम वहीं दमकल के गाड़ी छोड़ के भागी आए ऑफिस में। आ घरे वाले ओकरे 276 छेड़खानी के केस दर्ज करा दिहन। फिर का भा? फिर का, केस चलत बा, अकेले गए रहे, एकरे वजह से कौनो सबूत नाहीं बा। ऑफिस वाले हमका लात मार के भगा दिहन नौकरी से। तोहर आदतियो कुछ खराब बा कल्लू। हमार का आदत खराब बा बड़के पप्पा? अब 24 घंटा सेवा उपलब्ध बा और फोन करे तो पहुँच गए। जब से गाँव में हमारे एक एक रुपया कोताही आए बा, 1 रुपया कटी चवन्नी जेब में बा नहीं, कौनो व्यवस्था करा। हम का व्यवस्था करी? ऐसे बड़के पापा हमार साथ देता ना तो बहुत पैसा कमवा ली। ऊ कैसे? यह लोटा से। ई हगनौरी वाले लोटा से पैसा कमाबे, तोर मति भ्रष्ट होइ गए बा का? बड़के पापा, तू समझत नहीं है, ई लोटा लाखों रुपया देई, बस तू हमार साथ दे दे बस। साथ तो देब, लेकिन पैसा लेब, तोरे पाप में भागीदार ना होब। अगर तै फंसबे त अकेले फंसे। अपन कानी धर लिया बा, बतावत है जुगाड़। ठीक बा? एकदम बढ़िया जुगाड़। चल। हुर्र, हुर्र, ले, ले, खाए ले। बड़के पप्पा, वह बा झिनकुआ, ओका पता नहीं चला, ई सब बात करा जाए, हाँ? कल्लू यार, ये लोटा काहे का है? धीरे बोला यार, नहीं पड़ोसी सुन लेही ना, तो लोटा के पीछे पड़ जाई। लोटा कोनो साधारण लोटा ना होए। कवन लोटा है? अरे, ई करोड़पति बनावे वाला लोटा है। एका हरिद्वार से लियाए रहे। तै हरिद्वार कब गए रहे? हरिद्वार हम ना गए रहे, एक ही बाबा जी गए रहे, उन्हीं देत रहे ने, आ हम कुंभ मेलवा में गए रहे ना परसोइया प्रयागराज, तो वहीं हमका देहेन है। एसे होत का, ई बताओ। धीरे बोला, नहीं पड़ोसी सुन लेही। हमहू सुनत ही। ई लोटा से हम स्कॉर्पियो खरीद लिहा, ट्रैक्टर खरीद लिहा। ई लोटा से चाहे जवन मंगवा मंगलवार के ऊ देत है, सोना चांदी रुपया पैसा सब देत है। अरे कल्लू बेटवा, हम कहत ही लोटवा हमका दइ दे। अरे धीरे बोला, नाहीं पड़ोसी हमार सुन लेई ना, तो लोटवा माँगे चला आई। ई लोटवा से करोड़ों रुपया बनाए देत ही, तुहूँ लइ लिहा 2-4 लाख रुपया। का 2-4 लाख रुपया दे गरीब समझे हा का कि भिखारी? हमका लोटवा ही दे दे, हम हर मंगलवार के करोड़ों रुपया बनाए लेत ही, फिर लौटाए देब तोहका। चला हियाँ से, नाहीं हमार पड़ोसी आए ना, आइ जाई माँगे। चला, चला हियाँ से। हम समझ गए, पैसा बनावे वाला लोटा। तबै तो एकरे हियाँ दुई चक्का, चार चक्का, फिर खेत बाड़ी सब खरीदत बाटे। चलत ही हम एकर लोटा माँग लेई, चाहे जेतना पैसा माँगे। केउ बा हो? अरे कल्लू भइया। के हो? के चिल्लात बा? अरे कल्लू भइया, हम झिनकू अही। कस तू आज हमरे दुआरे टपक परा? अरे भइया, एक पड़ोसी एक पड़ोसिन के कामे आवत हिन। बहुत पालिश पेपर मारत हा, कौनो जरूरी काम बा का? हमेशा से दुश्मनी करत रहा, दोस्ती का हाथ बढ़ावे आई है। अरे भइया, झगड़ा लड़ाई में कुछ नाहीं रखा बा, मिलजुल के रखा रहा और का। गरज का है ई बतावा, बिना गरज के तो आए ना होबे। अरे भइया, पड़ोसी है, कबो ऊँट पहाड़ के नीचे आवत, जौन गलती होए क्षमा करा, मिलजुल के रहा। कौन गलती भई भाई, जाए दा, अब तू निकला हियाँ से। अरे भइया, हम कुछ बात सुना है। का बात? सुने हैं कि तोहरे पास पैसा बनावे वाला लोटा बा। लागत मुर्गा फंस गया। तोहका के बतायस मर्दे? अरे हम सुना है। हाँ तो सुना है तो निकल ले यहाँ से। कहत ही लोटवा दइ देता हमका। नाहीं नाहीं, ई काम बंद बा हमरे किहाँ। अरे भइया, दइ दे हमका लोटवा, हमहू पैसा बनाइ लेई, कोठी बंगला बनाइ देई, बाद में लौटाइ देबइ। अरे चाहे 5-6 लाख रुपया दा, हम ना देबइ। अरे नाहीं भइया। नाहीं का, हम ना देबइ। अइसन बात है तो 2 लाख रुपया दइ दे। 2 लाख नाहीं, 4 लाख लइ ले भइया, लेकिन अबहिन हमरे पास 1.5 लाख रुपया बा, 50,000 उधार कइके दइ दे। आ हम मंगलवा के बनाए लेबे, चाहे जेतना रुपया हमसे लइ लेहा। ओहो, हमरे लोटा हमहिन के पैसा के ताव देता है। अरे भइया, गलती होइ गई, गलती होइ गई, लोटवा दइ दे, हमहू एक आध साल में पैसवा बनाए लेई, अमीर होइ जाब, लौटाइ देबइ। लइ आवत ही। ले लोटा तो देत ही, लेकिन एक हाथे पैसा, एक हाथे लोटा। ले भइया 1.5 लाख, आ दे लोटा। ले लोटा, दे 1.5 लाख। चला निकला अब हियाँ से, केहू के बताया जिन एकरे बारे में। अरे भइया, हम अपने आपै के ना बताउब कि हम के हई, आ का का लिया है तोहसे। बन जा पैसा, बन जा पैसा। अरे काहे पैसवा नाहीं बनत बाटे? बन जा पैसा, बन जा पैसा, बन जा पैसा। बन जा सोना, बन जा सोना, बन जा सोना। काहे बनत नाहीं बा? काहे बनत नाहीं बाटे? लगत मंतरवै काम नाहीं करत का हमसे? अब की बार तेज से घिसी थी, बन जा सोना, बन जा सोना, बन जा रुपया, बन जा रुपया। अरे, का होत बा? कुछ नहीं बाबू, पैसा बनावत ही। पैसा? कैसन पैसा बनावत है रे? भैंस कब से पियासी बा, ओकरे के चारा ढावे के बा, आ तैं हियाँ बैठा खेला खेले। बाबू, ई लोटा है, जादुई लोटा, 1.5 लाख के खरीद के लइ आए है। एका घिसे से ना पैसा बनत है। पैसा नाहीं कहबे, कटहर बनत है। कौनो तोका चूतिया बनाए होई। अरे, अपने गाँव के कलुआ है जवन, यही से देखा था, कोठी खड़ा कर देहस, स्कॉर्पियो लइ लिहस। अरे, उ दमकल में काम करत रहन, ओकरे पगार से बना है। कलुआ बहुत बड़ा बवाली आदमी है, उ तोहका चूना लगाए दिहेस। चल, फेरवाए के आई थी। बड़के पप्पा, देखे हो हमार कारनामा, हमारे बुद्धि। हाँ यार, देखे तो हगनौरी के लोटा से तैं 1.5 लाख कमाए लिहे। अब तो मनबा ना कि कलुआ कितना होशियार बा। ई का, खाली 1000 रुपया? सारा दिमाग हमार, लोटा हमार, सारा मेहनत हमार, 1000 रुपया बहुत बा। अरे बस, इतना हमारे लिए काफी बा। आ हमका ऐसे जुगाड़ बतावत जा, 1000 रुपया मिले, हमहू करोड़पति बन जाबई। बड़के पापा, हमरे साथे रहबे त ऐसे मजा करबे। आ कहूँ जान जाई तौ मारे लाठी से गोड़ टूट जाई। अरे कुछ ना होई, कल हमार लुधियाना के टिकट बा, आ काल हम निकल लेब। कल्लू, तू तो निकल लेबा, हियाँ हम लतियावा जाब तौ? तोहार एहमे कौनो रोले ना है, तू का लतियावा जाबे? सही कहे, कुछ ऐसा जुगाड़ कर देता कि हम बच जाए। एक जुगाड़ बा। जल्दी बताओ, हम ई दलदल से निकले चाही थी। अब तू हियाँ से खसका हमरे लगे से। उन्हन बाप बेटवा के पता चल गया होई कि जादुई लोटा ना होई, अउ अउते होई हमरे लगे। आ तोहरे रस्ता में मिलिहीं तो तू कह देहा जात ही बहुत जरूरी काम से, ज्यादा पूछिहीं तो बताई देहा कि उनके पास लोटा बा, जवन बुधवार के पैसा बनावा था, हम 2.5 लाख रुपया में खरीदब। हाँ, ई सही काम बताए, हम बच जाब। बड़के पप्पा, हम तो जात ही लुधियाना, बाकी जैसे बताए है वैसे ही कहानी बतावा, बच जाबे तो हूँ। कलुआ बहुत दिमागदार बा। ए बेटवा, ए बेटवा, ए। का है चाचा? अरे कलुआ कहूँ देखा है का? काहे, कौनो काम? बहुत जरूरी काम बा। बतावा। बतावे लायक नहीं बा, तोहका तो बिल्कुले ना बताउब। अरे बताए दे, हमहू वही हेरत ही। अरे हम सुना ओकरे पास कौनो जादुई लोटा बा, जौन बुधवार के पैसा बनावत है, सोना चांदी बनावत है। हम उहे खरीदे जात ही 2.5 लाख रुपया में। सुन बे झिनकुआ, एनही के चिपकाए दे लोटवा। अरे ऊ झूठ बोलत बे यार, पहिले के 1.5 लाख रुपया के खरीद के लियाई है और ऊ कुछ बनावत नहीं बा। तू कौने दिन बनावत रहे? मंगलवार के। अरे तू लोग जटाई गया, बुधवार के बनावत है पैसा। 2.5 लाख में देइ हो तो बतावा झिनकू ये लोटा। दे दे, दे दे, दे दे, 2.5 लाख रुपया मिलत बा। नाहीं, हम ना देबै। आज मंगल है, आज नाहीं बना, कल बुधवार के हम देख लेई तो जरूर ई जादुई लोटा बुधवार के बनावत है। कलुआ ऐसा नहीं अमीर बन गवा बा, कुछ बात बा ई लोटा में। दे दे भैया, दे दे हमका, 2.5 लाख रुपया देबै। हम ना देबै। मुर्गा फंस गया, बहुत बढ़िया। कल्लू ऐसा फंसाएस। नमस्ते प्रयागराज। भैया लोगन, बहनी लोगन, वीडियो कैसन लगत? वीडियो पे नया हो तो चैनल के सब्सक्राइब कर लें, शेयर करें, कमेंट करें, लाइक करें। और ई वास्तविक जीवन से कौनो लेना देना नहीं बाटे ये वीडियो के। ई वीडियो आप लोगन खातिर मनोरंजन के लिए बनावा गवा बा।